और आफत है। इधर मैदान करे आए रहे ससुरी, अतना तगड़ी नदी बहाती कि हर करी। अब जाई घरे लेटरिन में, इधर लेटरिन में सब लकड़ी गांजा है। अब लकड़ी का उलझे पड़ी, लागत है ठंडी में। यहाँ से पानी अतना ठसरत है बाहर के, का बताई। बेटा, ओ बेटा हो। हाँ बाबूजी। क्या हो? आइ गेन। हाँ बाबूजी, बताओ। यहाँ बैठ, बैठ, बैठो। बताओ। गोबर बहा दिया परसों का? हाँ, बहाई दिया। कल का? बहाई दिया। आज अभी 1 घंटे पहले वाला गोबर? अभी हगबे करी थी, घर में है, कस के बहाई दी। अच्छा तो ठीक है, वाला खेत कल कौन मेड़ कर दिया? देखो भाई बाबूजी, ठंडी बहुत होत है और ई पानी में ही जाए ना मिली, तनी घाम होए लागे तब जाई। जाए के कि पैदल जाए के? जाओ जल्दी इस पार। और खेत कौन मेड़ सब कई के मेड़ बांध के सब कई के आयो। हम चली तो अपने अड्डा पर। ठीक, ठीक, जाओ। जल्दी आयो। हाँ, हाँ, अइबे जल्दी। अतरे पानी में कहीं नहीं जाए के, हाँ, अतरा ठंडी, गरम पानी हुई तो चले जीवे, ठंड हुई तो उम्मा पावने रखब हम। ले जाबे ठंडी में मरे। देखी पहले कसा है पानी। तेज नदी बहात है, बताओ, नेबो नाई है, कस के जाए वही पार। ये कलजुगहा बाप, कलजुगहा के मेर रही है, ये कलजुग के बाप होई गया। तनिको इनके उ नाई है कि अतरे पानी में ये कस के जाई। अतरा तेज नदी बहात है, कस के चले जी, नयो नाई है। अब नदी सुखाए जी, तब कहूँ जाब हम, ई पानी में ये कहूँ न मर जाबे। और ज्यादा कहिए तो कह देब तुहिन चले जाओ, पानी में ये मरे न जाबे, यही थे बैठब, सुखाए जी तब जाबे। बैठा है, बैठा है, ठंडी में बैठा है। काहे मारत हो? कहाँ चले जाई ठंडिया में, अतरा तेज बहात है। रुके ना। ना जाबे, अतरा तेज बहात है, अभी झुराई जाई तब जाबे। आए थे। आओ, आओ। जौन में दौड़ाया हो। ई बताओ। का गाड़े हो? ई। का हम नाई गाड़े हैं। खड़े हो। हाँ, बताओ। वही पार काहे नहीं गयो? वही पार काहे नहीं? काहे मारत हो? ये अपना ठंडी में कहाँ चले जाए? देखो, अतरा तेज बहात है, नहीं, वही बहात है, वही पर वही मर जाओ, तू जाओ वही पार, तब जान पे अतरा ठंड पानी है। कतरा अतरा बुढ़वा होइ गया हन। हाँ। अब वही पार जाए पीबे, देही में दम रहेगा ना, ना कूदत रहन, न दिवाई के अपने हिया निकरत रहन। बताओ, तू बुढ़वा हो, ना जाए सके तो हम लड़का हन, कस के चले जाई? लड़का है, लेकिन और काम है, चलो। कौन काम है? चलो। हम नदी झुराई जी तब वही पार जाब मेड़ बांधे, जाने रहो। नदी झुराई जी, ई नदी पुरखातन से नाई झुरानी है, कलयुग से नाई झुरानी है, युग आई गए, नदी झुराई जी, नदी काहे मारत हो? चल इधर रास्ता है, चल। इधर। जल्दी चलो। धक्का दे, पिछवा दिया। धक्का दे? हाँ। बे, धक्का दे, मारत काहे हो? हम बुढ़वा ना, तेज चढ़ी थे, चढ़ी नहीं आओ। अरे बाप। चल जल्दी। कहाँ जाए थे अब? एक ठी तो रुकी, हाँ। हाँ। ये खेत भुर भुर होइगा है। भुर भुर होइगा है? हाँ, नीचे चल तो बताई। नीचे? हाँ। नीचे ना जा पाए। नहीं चली, हाँ। अच्छा, चली, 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 चली। चल दे भाई। रुक रहो, दे सांप। चल यहाँ से चल। नहीं सांप, ले जा पाए। रुको, हम देखी थे कौन है। रुको, हम देखी तू ना छायो। अरे दादा। ए, ए। अरे। अब दाढ़ी ना आयो तो कटाई दे। अब आयो ना दाढ़ी, कटाई दे। तू बहुत अंदर हो। अब दाढ़ी ना आयो, कटाई दे। सांप कटावत है, बताई फिर के रहा। सांप अब कटावत है, मिल गया। काहे मारत हो? सांप अब ना मारियो। सांप कटई है, सांप कटई है। काहे मारत हो वही ते? फिर हमसे लड़िहा। नहीं, नहीं, लड़ी नहीं। चल यार, चल। हाँ। बैठो तू कहीं आए, बात बताओ। हाँ, बताओ। कहाँ हम कुदाए दिया था? ईट बैठियो तो। अब हम होइ गए बुढ़वा। हाँ। अब काम वाम करे सीखो। तो तू बुढ़वा होइ गयो तो हम लोगन का कुछ देखो करो, जहाँ होते जहाँ कुदाए दिया था। कुदाए तो दीत है। हाँ। फिर बुढ़वा आई गए हन। हाँ। हमारे अब बहुत जून आए रहि गा है। और तू लड़का काम करे सीखो ना, खइहो का? हाँ, हाँ, तो करी तो ई जहाँ होते जहाँ तू कुदाए दे। पर छोड़ दे। बताओ, तोहे दर्द वर्द नाई है लड़का खातिर कि अतरे पानी में ठंडी में कुदाए देत रहे हो? कुदाए देत रहे? और नहीं तो। कुदाए मारत काहे हो? अत्ते अत्ते जब हम तोहरे अत्ते अत्ते रहेन, हाँ। तो बप्पा हमार समुद्र में तैराक सिखावत रहे। तो हम ना देखे और रहे। सुबेरे। हम ना देखे रहे। यही देखिए, यही देखिए, यही देखिए, यही देखिए। अब काहे मारत हो भाई? जा गोबर हग्गी से भैंस बहाए खाओ, कब्बे ना हग्गी से, अब गरम नाई है। हमार तो गोबरे बहावे के काम है। गोबरे बहावे के काम है, ना भगिया। नहीं, नहीं, जाए के, जाए के मारी। अब सब कटाई दे। अरे दादा। जा, कहाँ? जा, जा, दिन आए देखा, हम तोहरे काम ना करबे, बाप जाई करी, खेतिया हम कुछ ना करबे, करे खुद करियो खायो। जा, जहाँ जाए को। जा, जहाँ जाए को।